भैया, ई तू जौन गाँव और खेत कियारी देखत ह, हाँ। ई सब मनई हम अपने दम पर बिढ़े है। खाओ माँ का। देखा, हमार गाँव में हमें इतना इज्जत करत हैं लोग कि हमसे चू से चा नाहीं करते, मतलब हमार दबदबा नाहीं बा, लेकिन है गाँव में हमार इज्जत बहुत करत हैं लोग। तोहसे सही बताई दी, अबहीं देखबा ना, एक आदमी के हम कुछ बोल देब ना, लेकिन उ दब के हमसे हाथ जोड़ के चुप्पे चला जाए। अच्छा। मतलब इतना इज्जत करते हैं, अपने जीवन में हम कभी भी अपने किरदार पर दाग नाहीं लगई दहन आज तक। हाँ? मतलब मर जाब बिना खाए, लेकिन केहू घरे चोरी डकैती वाला काम न करबे। इतना खेत कियारी बिढ़े ही काहे खातिर यार? कबो ई सब करे खातिर बहुत इज्जत प्रतिष्ठा मान बा। लोगन के सब आशीर्वाद वाह रे, वाह रे, वाह रे बाबा, ऐसे सम्मान बनाए रहो बेटा। बस तुम्हार आशीर्वाद है। हाँ। दरोगा जी, दरोगा जी, चोरी हो गई। सरवा बोकरी हेराइ गई बा, रिपोर्ट लिखी। जो तुम्हारा बकरी चुराया होगा, मैं जा रहा हूँ उसे घसीट घसीट के मारूंगा। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए। अलग ही लेवल का बंदा था।